मारब यार। ना मार देबे। कैसे मार देबे यार? ना मार दे। मारा। छोड़ के दूसरे घाट पे जाके मारा। अरे यही मारब हम। ना मारे के। पानी नहीं है आज, चल दे कहूँ जुगाड़ देखी थी। एक मुर्गा तो आवत है। आवा, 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 आवा। कहाँ जाबे? मछली मारे। चलते हैं महू आज। चलो। चला, जा पीछे बैठा। चलो ठीक है, बैठा थे। बैठा पीछे। चली? हाँ, चला। बैठा है, चला। हुआँ बैठा, हाँ? हुआँ ही बैठबे? तो कहाँ बैठा? अंदर बैठबे, हुआँ बैठा था। ए, मुँह चला बैठा। चला। बैठा है मैं। चला बैठा थे। हाँ। जा बैठा। चला। चला। आवा। चली हो? हाँ, चला, चला। कहाँ चलाई क्या है? चला, हम बताओ थे ना। बताओ क्या? अरे चला गवा यार, कैसे आदमी है तू? चलत रही। हाँ। बस ज्यादा दूर नहीं है, तहीं कहूँ दूर चला बस। जानता भाई, आराम से यार, कैसे चलावत है। अरे यार, देखत ना यहाँ खड्डा, हाँ। बस, बस, यही रोक दिया, बस। यहीं चल गया? हाँ, चला, आओ, चला हमारा। आओ, चलिए। चला, कहाँ चलबे? अरे यार, तलौना आओ, दिखाओ देना, आवा। क्या यार, हम गाँव में रह के तलाव ना देख पाए? तू यार बेकार है। आओ, देखाई कितना बड़ा तालाब है। देखिए कितना बड़ा तालाब है, समुंदर पूरा है। यार, ये तो पूरा समुंदर है। हाँ, देख ले, सही है ना? घाटवा कहाँ बना है हमारे ये? घाट है, वो कदी बना है, और तो चला फिर। कहो, मछरी मारे ना चलबे का? हमरे घरे वाले सब बरत हैं। जा बुता दे, काहे खड़ा है? जन भाई ले, नहीं तो मछली के चक्कर में भूल गया है बरत, भूखा है, भूखा। भूखा है तो जाओ, उनका खिया दे। हट, गंधैला नहीं तो मछली मारत में मछली के दिमाग का होइ गया है। यहाँ मारे ला गड़हिया में गजब मछरी। चुप रहा यार, मछली एको नहीं आवत है, गावत है। मछरिए तो अउबे करी हैं गनवा गाए से। वो दिन देखा था, 60 किलो के मारे रहे, हमार रोहू हियाँ बाजार लइ गए रहे, एको और नहीं है। यार, ओ दिन एमे हम 50-60 किलो के एक रोहू पकड़े रहे हैं। हाँ यार, लगाई तो बताई। मछली से यार भागा यार, हम जिया है, ये मछली मारा। कहाँ जियाए है यार? जियाए है। मछली जियाए है यार। मारब यार। ना मारा देबे यार। कैसे मारे देबे यार? ना मारा देब। ई घाट छोड़ के दूसरे घाट पे जाके मारा। अरे यही मारब हम। ना मारे देब। मारब। ना मारे देब। यार। लड़ नहीं का, सब है, यही मारब हम। अरे यार, पागल आ का? हटा यहाँ से, हुआँ जा मारा। मारब यार। ना मारे देब यार। आज हम मार के रहबे कहीं। ना मारे देब। ना मारे देब यार। ना मारे देब। जा। ना मारे। मारा आज। ना मारे देब। मारे देब, आवत हाँ। जा। जा। मारा तू। मारा, देखी कैसे मारा। चला, मारा यार। आवत है, बताई कैसे मार लेते मछली। मछरी हमका ना मारे देइहैं। अरे साला काट गया। ठीक है, ठीक है, देखा था? मारे? मरब्या? अरे बाद में देख ले बाबा। हाँ, देख ले। बाद में देख, बाद में देखा। चला, चलिए। चला। चला, बाद में देखा। बाद में देख ले। इनका हम बाद में देखा। मारा। आया, बाद में देखा तो का। मछरी मरी है। गिर पर मर गया। हमका न मारे देइहैं, आवा, न मारब, न मारे देब। मछरी मरी है, मछरी हमका न मारे देइहैं। हट! भाग गए। अब हम अकेला ही मारब 15, 20, 20 किलो के रोहू।